ए, सी, एफ, अरे रोक, रोक, एम। बंद कर। हाथ रोक। का भा गुरु? हाथ रोक। अरे, अरे गुरुजी। अब पढ़बे। ए लिट्टी, ए चोखा, चला, हाजिरी दे आपन, आपन। ला गुरुजी, ला बोलबा ला। बोला गुरुजी। लिट्टी। नाही गुरुजी, नाही आई है। रोज गए भाई रही। चोखा। हाँ गुरुजी, हाँ, हाँ गुरुजी, आई है, आई है। रावण। रावण गुरुजी? नाही गुरुजी, काल हम आवत रहे, तो देखे रावण भैया मंदोदरी भाभी के लियाए ससुरारी जात रहे ना, आ हमें लागत वहीं अटक गए, नाही आई पावत हैं का। आवे दे ससुर का, आवे, जौनी दिन अउबे, वही दिन तोहार हम गांड छांटब। इतना फीस बाकी बा ना, फीस देते हैं, और रोज हियाँ पढ़ाई आओगे, ससुरारी गायब रहबे। जौनी दिन आया, वही दिन तोहका तोहार मरम्मत होए। गुरुजी, पता न कैसे रावण भैया बियाहवा करे के बदवा पढ़ाता है। अब के उनका नाम काट के निकाल दे, रोज ससुर ससुरारी में जात रही थी। पढ़े लिखे के नाम एक अक्षर, मंदोदरी जौन है, उ आज दिन यहाँ, आज कहिहैं, पढ़ावा, पढ़ावा, लिया घूमी रही है नैहरे। एकदम सही कहा गुरुजी, वो एनी टाइम ससुरारी में पहुँचा रहत है लिया के। ये का पढ़ाई लिखाई के बाद हियाँ पढ़ाई आई है कि बेहन लगाई है? सही बात गुरुजी। अरे गुरुजी प्रणाम। आशीर्वाद। कैसे रहा भाग्य? का भा गुरुजी? सुना तो बहुत ससुरारी करते हैं। अरे गुरुजी, के काहे ससुरारी करत बाटी? अरे गुरुजी, रच के बेहन सेहन लगावत रहे गुरुजी, घरे काम वाम पड़ रहा, रच के गोबर ओबर बहावे के रहा, हम लेट होइ गए गुरुजी। अच्छा महीने फीस बाकी बा, के दे फीसिया? इसने चले ना, तोहार नाव वो काट के निकाल दे। ये गुरु तू जा अपने घरे। ए गुरुजी, नाम हम नहीं काटा गुरुजी, नाम नहीं काट के निकाला गुरुजी। अरे गुरुजी, रच के ससुरारी चला गए, ये एक हफ्ता से ससुरारी में बेहन लगावत रहे, अब लगा ले है बाटे गुरुजी, अब बराबर है अब। हाँ, तो बतावा, कई महीने के फीस बाकी है गुरुजी? 6 महीने के बाकी बा। अब मंदोदरी तो हमसे कहेन कि फीस तोहार जमा कइ दे बाटी। अरे तो का हमरे कुकुर काटे बा? अब जब हाजिरी ले लेगा, तू गायब, तो ससुरारी गए हैं, पिसावे गए हैं, कुटावे गए हैं, पार्टी करत हैं, पार्टी करत हैं। अरे नाही गुरुजी। हम कुल बताओ मंदोदरी से। अरे मंदोदरी का बताओ, उहे तो हमका रोका था। हाँ, जब हम स्कूल से बस्ता उठाओ स्कूल में आवे खातिर, तो कहे कहाँ जाते हैं? चला हे गोबर फेंक ल्या, चला हे खाना बनाइ ला, आ चला हे कैला, हाउ कैला। अरे गुरुजी, उही मंदोदरी के कारण हम पढ़ ना पावत है गुरुजी, बहुत परेशान होइ गए। तो का तोहरे आए? अरे गुरुजी, पढ़ाई में बहुत तेज है गुरुजी। अच्छा, अच्छा, सुनाओ। सुनाई? हाँ। अच्छा। क मने काट लेब, ख मने खरबोट लेब, ग मने गरियाइ देब, घ मने अलग लगा देब, अंग मने अंग पर, च मने चचोर लेब, छ मने चरोर लेब, ज मने जराइ देब, झ मने जार देब, ञ मने, ञ मने। ले, कहे बराबर आवा करे। हाँ, चला बैठा। चला। अच्छा, ठीक है गुरुजी, बैठो, बैठो, बैठो। बैठो। ए, हे, कहाँ मुड़ो बैठावत है? हाँ? रावण अपने घरे के रावण होबा। ए गुरुजी, देखत है, हमका डांटत है, ई हमार जगह रही, आ कहाँ से आके बैठ गए? 150 तो जमा ना हो, का हियाँ बैठबे का? पीछे चला नंबर लाग। एक तो 6 महीने बाद वो करे ऊपर से हियाँ आके मुड़ो बैठत है। अरे सबेरे आवा करा ना, तख्ती उख्ती लाई है। अरे गुरुजी, पढ़ावा होइसे, तख्ती भुलाइ गए घरे। डायरेक्ट ससुरारी से भगे आवत है। भुलाइ जाबे करे ससुरारी से, बासी भात माठा खाए के कहाँ दिमाग काम करे। चला, उठा, चला, जौन पढ़ाए रहे तोका से का, किक्की कुक्कू, उ सब सुनावा। अरे उठबे, गुरुजी तोका कहा था, हाँ, ई सुनावा क्या? गुरुजी, हमरे नाहीं आवत। रोए वोए काम ना चले। चला, चला, जौन सुनाओ, चाहे सुना। चल यहाँ, चल यहाँ खड़ा हो। ये रोवत है। कहाँ पछवा जाते हैं? चल यार आओ, यार आओ। पढ़बे कि नाहीं? घूम पाछे। चल सुनाओ, चल, चल जौन सुनाओ, कोई सुनाओ। सुनाओ, जौन आवत हो सुनाओ। हाँ? हाँ, चल। सुना दे। हाँ, सुनाओ। क से कबूतर, ख से खरगोश, ग से गमला, घ से घड़ी, ङ मने कुछ। पहले रोब बंद कर, पहले रोब बंद कर, कायदे सुनाओ। क से कबूतर। हाँ बेटवा। घास कर गोड़। वाह। घास गमला। अरे वाह। घास घड़ी। हमका लागत है याद करके ना आए बाटेन। अब मार पड़े उनका कस के। तोहरा बारी आए। जा, भियान याद कइ के आया, अब पढ़ा लिखा, का दे, जा भागे, गधा। बासी भात खाए के बतिया याद रहे तोहरे। आवा रावण, अब की तोहरे ही नंबर बा। आवा, आवा, तू बहुत मुँह बनवत है तनी बेर से। आवा, चला उठा। जा, खूब खीस न पोत रह जा। याद कइ के आवा करा। याद से कहीं राज का करी फोन। चला, आवा, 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 आवा। चल, खड़ा हो। अरे गुरुजी। पढ़े है? हाँ। हाँ गुरुजी, पढ़े है। पूरा आवत है ना? हाँ, हाँ, हाँ गुरुजी, हम बहुत परेशान है। हम जब पढ़ाई लागे थे ना, एक जने मंदोदरी है, कहीं लालटेन में तेल नाहीं ना। आवत है 100 तक गिनती? हाँ, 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 हाँ गुरुजी। सुना फिर। अच्छा। एक के अक्षर कटे के ना चाहिए। ठीक है गुरुजी। और नहीं तो जानत है, नहीं जानत है ना, जैसे मारी थे। अरे नहीं गुरुजी। मारब एक कई डंडा ना, ससुराल ससुराल भुला गया थे। अच्छा ठीक है गुरुजी, सुनाओ। चल सुनाओ। अच्छा का, एक इकाई, दुई इकाई, तीन इकाई, 17 इकाई, 21 इकाई, 30 इकाई, 41 इकाई, 51 इकाई, चल, यहाँ चल, यहाँ चल। का भा गुरुजी, का भा? यहाँ चल। अरे गुरुजी, का भा? यहाँ चल बताई। अच्छा गुरुजी, अच्छा। चल। अच्छा, एक अच्छा। गधा मिले बा। अच्छा। अरे, अरे, गुरुजी, अरे, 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 गुरुजी, अरे, अरे, गुरुजी, अरे, अरे। अब याद कर दे। अरे गुरुजी, सुनावत रहे हम। कुल इकाइन ढकेले यहाँ कटहरे से ला और कोवा कख लेत रहा। अरे गुरुजी, गिनती तो हम ससुरारे जात जात भुलाई चुका बाटी गुरु। अब दूसर कुछ कहा तो सुनाई दे। चल अंग्रेजी सुनाओ। अंग्रेजी? हाँ। अच्छा। A C F। अरे रोक, रोक, बंद कर, बंद कर। हाथ रोक। का भा गुरु? हाथ रोक। अरे गुरुजी, सुनावत ही। सुनावत है। हाथ रोक, हाथ रोक। अरे गुरुजी। अब पढ़बे? तो अब न जाबे ससुरारी? अरे गुरुजी। सब चल मंदोदरी से बताओ। अरे। तो तोका 4 दिन में जौन गदहा भाई, चल यार। मंदोदरी हमसे गोबर कढ़ावत हन कहाँ हाँ, तो यार, रोए का? अब पढ़बे तू। काजे गदहा। अरे गुरुजी, अरे गुरुजी। गदहा, अब प्रणाम गुरुजी। अउबे पाछे की, अब बैठबे आके, कान पकड़ दूनो। अब मुर्गा बन, 10 दाएं मार। अरे गुरुजी, 10 दाएं न मार पाउब गुरुजी। न मार पाउबे? अरे, नहीं, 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 गोदा दे। नहीं, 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 गुरुजी, यही हुई? नहीं, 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 बैठा था गुरुजी। चल। एक, एक, तीन। ये ऐसे होता है, तीन, तीन। सात। सात। हाँ। ये ऐसे, ऐसे पड़ अरे, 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 गुरुजी, अरे। हाथ बढ़ाओ, इधर आ जाओ। अरे राय गुरुजी, अब छोड़ दे। हाँ? अब छोड़ दे। हाथ बढ़ाओ। अब से बराबर स्कूल आउब गुरुजी। हाँ? अब डेली स्कूल आउब। नागा ना करबे ना? अब नागा ना करब गुरुजी। सुधार दे। नागा ना करब गुरुजी। सुधार दे। अरे राम। अरे। सुधार दे तो अरे राम। हम। चल बैठ। भले मार खाया, भले। हमें बहुत बोलत रहा ना, भले मार खाया। टेढ़ हो गई। हमें लग कमरिए टेढ़ हो गई, भले। अरे भले, फिर से मार पीछे ऐसे। अब कायदे से पढ़े जाए, जवन लिखावा जाए, सोवा दिन कर कर, मुँह दिन बावा। अब कायदे से अब हिसाब क्लास खत्म कर देता ही। अब चला, आने दिन पढ़ाओ। ठीक है। ठीक है गुरुजी। चला। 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 चला उठा। चला घरे, अब क्लास खत्म करा। जा, पढ़े खूब। जाई? ना, हाँ, जा। ना। गुरुजी लाओ डंडो देख ली। छाड़ दे भाई। चला। सुधर जाबे, चला। अच्छा ठीक है गुरुजी। हाँ, जा। अच्छा गुरुजी नमस्ते। नमस्ते। अच्छा। गुरुजी, नमस्ते। आशीर्वाद। नमस्ते। आशीर्वाद। नमस्ते। पढ़े जा बेटवा। हाँ गुरुजी, पढ़े जा। पढ़े रहबे तोहरन कामे आए। ठीक है, ठीक है गुरुजी। चल, जा। अब जाते ही मऊ घरे।